रहे है। अला चूल्हा बाजू त काहे के आवत है? थारो के मोहे लागत हूँ। अरे अम्मा का ये तो जना कुंडली मरवाओ। आवे नइखे हमके कटनी, नैहर में सिखनी न सैया हो, अरे नैहर में सिखनी न सैया हो, बांध के बोझा दुखे में कोलैया निहुरे नैया हो। मोटकी भैंसिया कतो नाई दे। भले दू चूल्हा होइया बा, लेकिन तब ओकर फाटत रहत है। आज एकर जरवे के नाते आज हम साइकिल चलाउब, साइकिल चलाउब, जाउब चाट चाउमीन खाई के आउब। भले दू चूल्हा होई गया, अगर दू चूल्हा होई गया तो का जरूरी बाटे हमरे ऊपर ध्यान दे के? हम अपने भतार के खाई, हम अपने भतार के खाई, लेकिन ना, उनका भतार इतना कमात है तबो ही। ए, छोटका नून दे, तेल दे, जब मतलब ही ना आई बाटे तबो का दू चूल्हा बारत ही। एक कम बारे तब जानी, लेकिन ना, अलग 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 करिए। आज चलते हम चलाओ, देखी का करत ही आज। इन्हें मोटका के जरावे के नाते हम कोनो हद तक जाई सकी थे। अच्छा बताओ, दू चूल्हा होइगा तब चें चें रोज करे रहा थी। जगह सही, हमको हमरो माई बाप संस्कार दे हैं, शादी होइगा साइकिल ना चलावे के चाहे, लेकिन हमको जराऊ तो जराऊ। तब वो गाँव वाले देखिए तबे तो कहिए, "अरे हाट बाजार घूमे साइकिल से जाती ने इनकर पतो।" तबे तो इनकर जरे, जब जर जाइए, अगर ये हमरे जरे दिन पल्ले पड़ जाइए ना, उस दिन इनका खैर ना रहे। जलने वाले जलते रहें, जलाना मेरा काम है। बड़ी बड़ी बाप की बेटी हूँ, फलाने पर मेरा नाम है। अरे मोरी माई रे, जल्दी जल्दी जल्दी। बड़ा मन करे सैया हमके खियाई जा, चाट चाउमीनिया बजरिया से लियाई जा। लग नैहर में रहू चटोर धनिया, लग नैहर में रहू, रख ससुरे में जिभिया बटोर धनिया, रख ससुरे में जिभिया बटोर धनिया। हम पहुँच गए, बैठ के देखिए, भैया कब पहुँच गए, ई हमार देवरनिया हो का? अरे मोरी माँ, कहो है, तू घरा की इज्जतिया डुबवैया हो का? आ? इतना दिन आए हमें बा, कबो हम साइकिल लेके ना चले, तू साइकिल लेके नाचा जात हो? साइड। खबरदार से कहते साइकिल लेके लौटे चलू घरे। देखा दीदी, कहा भाई हट गया हमरे रास्ता से। कहते दीदी हट जाओ। और चुप मार के हम कहा थे सीधा घरे साइकिल ले चलू। ना जाओ। कैसे ना जाबू? दू चूल्हा का दू तब का? अरे दू चूल्हा करे तेकर मतलब का तू जैसे मन तैसे चलबू? और का? कहा थे खबरदार से छोटका रुक जाओ, हम चप्पल निकाल लेब भाई। तब चढ़ा देबै। चढ़ा देबू? तू ज्यादा बोल, तू पर लौटा घरे। करे चला तुम्हें घरा बताई, चला, चला तुम्हें घरा बताई, चला। मन के देखा कहीं गाँव दसवा का कही, कहीं इनकर पतोहिया बड़ भूतान है। चला बैठा है, घरे ले चल, चला। अब भाई मारा भी चप्पलवा के, चल, चल, निकल, निकल, पहले चल। अरे मोरी माई, रात पड़ोसी देखा था, नहीं के माई के लाज शरम ना आई बात है। आवा तू। बरबुता यही हउ देश के माई। करे है। तोर बाप लिया है साइकिल जौन तै गिराई दे है, हाँ? हाँ। तोर मन ज्यादा बढ़ गवा का? बढ़ा बा, बढ़ा रहे। गवा बाटे, ज्यादा मन बढ़ गवा वो है। एकर का मतलब है? देवर घरे ना आई है तो जैसे मन तैसे तू उड़बू। हे देखा, अपन हद जिन भूल जा। कैसन हद रे? हद तै अपन पार कर दे है। अलग चूल्हा बाजू त काहे के आवत है? अलग चूल्हा बारे है तो तू जैसे मन तैसे उड़बू, हम ना उड़ाई दे। ना तोहरे भतार के कमाई खाई, ना तोर कमाई खाई, खाई अपने भतारे के ना। अबे हमरे भतार टिकी रहू, हमरे भतार कमाई कमाई देत रहा, जो चुकु चुकु खात रहू। हाँ, भतार पिएला बाटे, जहाँ पी के तहाँ पसर जाए, तहाँ। ए बड़की माई बनी है, आज बस घरे से कदम उठाऊ ना। ऐठ से पे मरिन जाबू। ऐठ, ऐठ सही रे, ऐठ। ऐसे तो ऐठ मार डाला, समझू ना। मार, मार, हमें हिलतोस न तो के खमर देत कहे का रहे। छोटका तेल दे दे, छोटका नून दे दे। अरे नून तेल ना देबू? तोर मत थू। तोरे मत थू। थू। ले। हाँ, मेकअप खराब करे थे। मेकअप ना खराब करी तो का छोड़ा? हले ले, हले ले, हले ले। हले ले, ले, ले। हले ले, हले ले, हले ले, हले ले। रुक। अरे ला, नहीं, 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 नहीं। कूच दी भाई, कूचा, इसे मारा तो का। हरामी का अगर तो हमरा मुँह से माटी उठवा सकत है, मुँह उठवा सकत है। हम ना उठाई रे। रे, अरे मोरी रे, ए बूढ़ा, अब तू है बूढ़ा का आवाज। अब रे, अब बोल, अब बोल मोरी माई रे। तू छोटवार है तोहर। मोरी, मोरी माई रे। इज्जत करत रहे, इज्जत करत रहे, भाई पार भाई है माई। बोलत ना ऐसे तू। अरे मोरी। से तो खमत के मार डालब। अगर तू अपन जेठानी खान भूल सकत हो, मऊ देवानी। अरे मोरी माई, अरे मोरी माई, ए बूढ़ा। हमरे दुआरे आ जिन। कैसे नहीं आई रे? तो ते लिखाए है का? जिन आ गई। आइब रे, आइब। हमार भतार संडास बनावे जो है, हम भर देंगे। तोहार भतार। आ काल बड़ी होइ गई। रुक, बोलत का, का करबे रे? आउ, आउ, ते का करबे? ए बूढ़ा कनी कहाँ का हन कमाई? बुलावत है। उही छोटकी करी रहू, मरा जाबही तब आऊ। बर बुताई के हन। ये देखत है? का करबे? अरे, अरे माई, अरे माई, करे जतवा। अरे, अरे माई। करे तो इन्हें का बौरा भाई, हाँ। अरे, अरे, छोड़े, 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 अरे, छोड़े, अरे, चुप, शांत रहो रे, शांत रहो रे, शांत रहो। हाँ, मार, ओ, अरे, आज के हम मार। अरे, जा दे रे। अरे, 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 आज हम एकदम, आज हम एक मारी, आज हम मारी। अरे, हमारी माई छोड़ो, अरे, अरे, का, हमरे आज हम मारी, हम मारी, हम मारी, आज का। अरे छोड़ा रे, का हमार इज्जत डुबावत है। करे है। अरे हट जाओ। कैसे कर हिम्मत बड़ी? कहाँ पे? अरे कैसे हिम्मत बड़ी? का हमरे गवा के, चुप रे, चुप। हमार इज्जत डुबा। तोहरे नाते कुल होता। खून आई हमरे मार चार लात। हमरे मुँह खून आई गया। भले आई है, मर जाओ, कर जा। ये नहीं, हम छोड़ब ना, हम ना छोड़ब। हम नहीं छोड़ब ना। अब शांत, शांत, शांत। करे है। हम मारब। तो आई कल से बुलावत नहीं आऊ। ना, ना, आज हम ही गाड़ दे भाई। आज गाड़ दे। हे, हट, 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 हट। भाग, सोचत रहे छोट है। उठ, भाग, भाग। ए! ही गाड़ा। अरे मारे, मारे। हम के तोहरे हाथ में। अरे, मत, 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 नहीं। आज नहीं हम मारब। अरे, शांत। हम मारब, हम मारब। ए, शांत। रुको दीदी, आवत ए, ए, सुन पहले हमार बात। तब बात सियान है ना, तब बात सियान है तो काहे थारो के मोहे लागत हूँ। अरे अम्मा, का ये तो बताओ? जना कुंडली मरवाओ। ले देखा। उठ चल यहाँ से। अरे मोर माई। ते पगला ही ओकरे मुँहे का लागत ओकर केहू न कहे। चल, तैं चुप। ए, हट। हट यहाँ से, हट। हट, हट यहाँ से, हट, हट। तो हम कसा नहीं कहे तो कोई मोहे भी लागत। कुंडली निकलो, तुम्हें दफना चबाई जा। दो जने बीच में हमें भगई ठीक बा। ये भाग, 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 आगे से भाग। ए, भाग, अम्मा। भाग, भाग। कहाँ? इधर सो। ए, अम्मा। भाग, अरे, भाग, भाग, अरे, जाए दे, अम्मा, तो मारे लगे, जाए दे। ए, कैसे मारे? बाथरूम में मत जाओ, हिम करू। यार, पहले ना तुरिया बुआ है। ए, पतो है हमार, हमार अब बतावा, गाँव देख यार, अम्मा, तू का बौराई है? नागिन लेके आई हो, तू हमें ना मार। ये भगवान। कसम से विश्वास करा अम्मा ना, झोटवा खोल के थोड़ देरी गया यहाँ, ओकरे बाद कहाँ तक गउँवा वाले देखी, कहीं के पतोहिए कहाँ उड़िया, साइकिलिया लेके वही रोडवा तक गई रही। अरे मोरी माई, साइकिली से? हाँ, हम तो कहा थई ना, अब एका विदा कई दे। इहे घरे कभऊ ना आवे अम्मा, नहीं तो हमें तो है ये लाई बीते। मोरी माई रे, हम गाँव में रोज जाइत है, ये बताओ गाँव वाले का कहिहन हमके अम्मा, कबो ना सोचे रहे चलो पहले यहाँ से। ऐसन करे। चल। सबके देवरानी जेठानी में इतना पटत, हमार देवरान नागिन निकल गई, हाँ, हरामजादिया। चल पहले उठ यहाँ से। अम्मा, हम मारब, जितना मारब, हम मारब। तू ओकरे पाछे जिन परा ना, फिर आई कुकरी जाऊँ। हमें हरामजादी कैसे कहे? अरे मरी अम्मा। अच्छा, तो के ना कहे, तो यहाँ भाग। हे बूढ़ा, तू ही ना, तबे झगड़ा शांत भले तो शांत न करी जाने। अम्मा के ऊपर हाथ उठाबू ना, ऐसे भाग, भाग, भाग। नहीं, जाए दे। नहीं, मार, भाग, भाग, मार बे। भागत नहीं है। अरे, उई, का? अरे, का रे? का रे? माले। मार के ना लाल कई देब हम। चल तो। अरे, अम्मा, देखत हो? ये कपड़ा है, चल माई, ये गाँव देख मने हमार कुल देखत है, माई बेइज्जती होता है ये। अरे भगवाई ठीक बा। चला भाई, चल, चल, चल। और अम्मा, अभी झाड़ू, झाड़ू नहीं हम मारब। जितना हमें मारी, हम उतना मारब। अरे, तो खुदे कुकुर है, तू बस यार, ओकर मुँह का लागी कहीं है। ओकरे नैहरवा वाले ओकर सिखाई पढ़ाई भेजे हन, का जाए मार के, और कुल जितना गहना गुरिया लूट के चली आए। अरे, वो जादू मंत्र वाली बिटिया है, जादू मंत्र का। अरे चला। अम्मा, वाह। अरे, मोरी माई। थक जाई था, हम डोल नहीं पाए। अम्मा, आवा। अम्मा, आवा। अरे, अरे, जा, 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 जा। अब भी मार, अब भी मार, अब भी मार, अब भी मार। कहा थे तू हट के चली जाऊ। दांत धूक समाप्त कर देबी, ही खन की गाड़ दे। बोलबे रे? ए, मोरी बोलबे? माई रे। अरे माया! अरे, तो जलन कुंडली निकल ए, कब हो रहा? हमार मार ना हो जा तू सब। अम्मा। का बा रे? चक्कर आवत। चल, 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 भाग। चक्कर ना। अरे छोड़ रे, अरे छोड़ रे, अरे मोरी माई। अरे अम्मा, यार, तो कहीं दफनाए जब हरामी कतौ की। जितना मना करते हैं, चढ़ी आ। चल रे। अबे मारे बे मुरा पड़ रे अम्मा। चल रे। चल ओकर। ए रे, छोड़ रे, छोड़ रे। पूरा चारा खींच दे। जा रे मुँह पट से। त कहीं तोके मोहिनी लगा करना। चलता। ए, जाओ। आ तहाँ लफा दफा कहीं ना आऊ, हम तो हई है। चला दुल्हन तू घरे। का मतलब? तो आ लफा दफा कहीं ना आऊ तो हई। अफा दफा मतलब? तो मान ना आऊ है। चल तो पहले, तो चल दे। ऐसे मार देंगे पूरा मार ना आओ। चलते पहले कुछ सोना पहले सोता। अम्मा। पहले सोता, इधर बताई है। अम्मा। पहले शांत है। चक्कर आवा बा। हाँ, शांत है, हाँ, पकड़े। सड़िया छोड़ ले हमार। ऐसन करा ना, एक ठे मोबाइल हमें दवा दे तू। क्यों बा? का करबो? अरे ए बेटी, का अरे माई? मोबाइलिया हमें दे। ला। दे। अम्मी हो, जौन चाची कर ही लिया रहे तो आई। हाँ, जा। हाँ, जा, जा। तू अच्छा जा, जा तू अपन नहा धो, कपड़ा साफ करा। जा उठ। अम्मा, हमरे डर लागत, जा फिर मारे हो मैं। अम्मा, फिर मारे हाँ, मैं। हेलो। हाँ दीदी, हम का बताई, जवन तोहार बिटिया नारद निकल गई बा ना। कतौ सुनत ना आएंगे। ना सुनत नहीं। जाई देखिए। क्या? तोहार बिटिया जवन नारद निकल गई बहिनी, का बताई बहिनी, इतना तोहार बिटिया लड़ाकू बा, हम चली गई खेते में, इतना दौरान ठान दोनों जने इतना लड़ीन, इतना मारपीट किहिन बहिनी। अब भले अलगे कइ दी है बहिनी, काव कही हम। अब बड़की जनते हऊ है, बड़की जनते हऊ ना हमार कैसन हऊ गा हऊ, बेचारी गऊ हऊ। ते वो बेचारी वो गई रही ना, अब रंग जात हम बेटवा नाई ना, तू गई रही ना घूमई है। जाते साइकिल एक चलाव के जात, उ हरक दिहे, तो एक देव का बहुत मारी बहिनी। हे अम्मा, का बताई? हे अम्मा, माफ कर दे, हम ना करब। ले बतला अपने माई से पहले। हे अम्मा। पहले बतला। हम तो कहते फोनवा काट दे। अम्मा, हमके माफ कर दे, हमें दीदी के ना मारे के चाहत रहा। ए बतावा, तू का ले आऊ, हमरे पतोह के इतना तू मार बतावा, तोहाँ इतना इज्जत से करत रहे, तोहाँ इज्जत राखत रहे, और तू हमरे बतावा पतोह के इतना मारू, ओका हम कभो आधी बात ना जात रहे दीदी, हमें रोक देना, हमें गुस्सा लग गया रहा। अरे, ऐसा गुस्सा हम नाहीं देखे तोहाँ ये, ऐसा गुस्सा ना देखे कि अपने दौरान ठान मार के। कोई बात छोड़ा, अब हम ऐसा गलती ना करब, हमरे नैहरे वाले खा रख जा। गलती मनबू अपने जेठानी से, हमसे का मनबू? हम तो जो कहे रख कह दियो, वहीं आवत है ना, बहन एक जइहे तो हाँ। हे अम्मा, हम फोनवा लगा देते, हरक दा, हरक दा। काहे बदे अब, काहे बदे अब तो दिक्कत होइए का तो? लग गा मोर हरक दा बड़के, अब हम ऐसन गलती कबो न करब। हाँ दीदी, अब आई ज्ञान बहुत गलती मानत हईन हमसे ही है। अच्छा, जाए दे, जिन पठाऊ है, एक दिन इनका माफ करत हई है, दोबारा गलती करिहैं तो हम इहाँ घरे रहे दे देब, इनका हम निकाली देब घरे से ही है। चलो ठीक बाटे है, चलो ठीक बा, हम अबकी न विदा करब, बाकी आप गलती करें तो हम विदा, हम भगाई देब घरे से निकाल के इनके। चलो ठीक बा। अम्मा, I am very very सासू जी sorry। अब हम मारे लगा, हमें गाना नाहीं निक लागत, हमार इज्जत डुबाई दे बाटू गाँव देश से। क्यों मारे अम्मा? अरे अम्मा, देखा थे गाँव देश में मनई खाव लखा था, उनका पतैया हाथ न लगा था है, खेते में शाम सुन के आए धौरी है। थोड़ा का करिहे? का करिहे? इज्जत का होत अम्मा? तब तू जा अपने नैहरे। नहीं, नहीं, अम्मा, अब हम ऐसा गलती न करब। दा मोबाइल हम दीदी गई मुँह न मना दी। जा मनावा दीदी के। कहाँ है दीदी? अब हमें का पता कहाँ बा, बेहोश परी हुई, इतना मारू है, जब हमरे इतना लग गए तो अरे अम्मा, हमहू मारी ना, हमहू के लग गो बहुत जोर से। अरे मोरी माई। ये का बे? अरे मोरी माई। ई नकल की बा काई तो? मोरी माई। अरे, हमरे पर आज चढ़िया बा, हम देखे जितना तू मारू का। अम्मा, हमहू जाते दीदी लगे ना, हल्दी, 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 प्याज उयाज लगा के लेके आवा, हम मजदूर रची थे। हमार माई है, इनका हम प्याज लगाउब है। ए, तब कान ले, लगाओ प्याज, महा आउ लकी आओ तो है। चलत है, है। ई नैहरे में का सीख के आए हैं भैया, ये तो चुड़ैल हैं, चुड़ैल, हमें तो मारी नाश कई दीन। हे दीदी, हमके माफ कई दे दीदी, अइसन गलती अब ना, ना, ना भैया। तोहरा गोड़वा गिरत हई, अइसन गलती अब ना करब। अम्मा कहाँ गई? हमरा डर लगा, अम्मा। दीदी, हम तो मारब ना, अब हमसे गलती होई गा ना, अब ना करब अइसन गलती। बड़ा डर लागत यहाँ। दीदी, तो मोबाइलिया ना चार्ज लगाए दे, पूरा फोनवा कर दे तब। हाँ। दीदी, हमसे डरा मत, अब ना मारा। हाँ, ठीक बा। हमके माफ कर दिया। हाँ। दीदी, काहे रोवत हऊ? कुछ ना, कुछ नहीं। छोटका जवन तू किहू ना, आज ठीक नाई किहू, हमें बहुत मारू तू ना। हम कबो सोचे ना रहे तू छोटवा रोए के बड़वा रोए। गाना याद आ जाएगा। ई कतौ मैं मोहनी मंत्र नाई करता का हमरे ऊपर कुछ? हाँ, गावा। कहाँ कहाँ होता दीदी देही में दरदिया, आवा दीदी पिसले बानी छाप दी हरदिया। कमर में होता। कमर में होता। और एक गाना बताई, हमरे नैहरे तोरी जब देवा में झगड़ा होता जानतू, जेठनी का गा रही, हमहू याद दिला दे हम तोहर नानी जी, हम होई जेठानी। तब देवरान का कहा जानतू, हमहू पिला दे हम पानी जी, हम होई देवरानी। हाँ, हाँ, ठीक बा। अब माफ कर जा। अब हमसे झगड़ा ना करबू कबो? ना कर। काहे मारू अब तू, केकरे चढ़ाई चढ़ी रहो? वो ना गुस्सा लाग रहा है। काहे गुस्सा लाग रहा है? चाट चाउमीन। हाँ? चाट चाउमीन खाए मन करता है। फिर मारबू का? नहीं। हाँ। ओ, हमार चाट चाउमीन खाए मन करत रहा। अब दोबारा ऐसन गलती ना करबू ना? ना कर। कान से उठो बेटा। अरे, भाई। छोटका, का हो गया? उठा, उठा, उठा। चलो, पानी भर नहाई ले। चलो। अरे दीदी, अब चाय बनाई गई सोचे। ना करे, नहवाई दे हमें, चल। अब ऐसे गलती ना करबो ना? सकत हूँ ना। ऐसे गलती ना करबो ना? ना करे। ठीक, चलो। उठावा कोड़वा, मुँह घाव लगा ना, उठ ना पावत है। दीदी, जितना तोहका मारे, उतना तू हमें मारे रहू। लेकिन बूढ़ा बस तारे सुनिन है। हे भगवान, एकरे लगे पहले हम प्रेम से उठ के चली जाए, का पता भाई फिर ए दीदी, हाँ। हम तोहके बहुत मानित हैं। हाँ। तोहरे बिन चावल वावल कुल बनाई, चला खाई ले। हाँ, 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 छोटका, हाँ। पानी पूरी बनाओ। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। चलो। तू हमसे डरात काहे खाओ? अरे, हम डरात नहीं, चला। पक्का? हाँ, पक्का। हमसे बोलबू? हाँ, बोलो। दू चूल्हा ना बरे? नहीं ना बरे, एक ही चूल्हा। एक पे चावल चूरे, एक पे सब्जी चूरे। हाँ, ठीक बा। पक्का? पक्का। माई। अरे माई रे।